बताओ भला, हमरी पतवाहो के पतवाह आइ गए, लेकिन मरजाल कि अबे तक का टेम पइहाँ हमका चाह नाश्ता मिल जाई। सासू अम्मा, बस बनि गवा चाह नाश्ता, बस लइके अउतै रहेन। हले सासू अम्मा, पोहा बनाएन है आ चाह बनाएन है। एक बात बता रे पतोहिया, आय, अब तोरी पतोहिया आइ गई है, आय, उइका इतनी अकिल नहीं कि दादी सास बैठी है तो लाओ चाह नाश्ता बनाए के टेम पर दइ दई, आय, अबहिन तोय करत रहि जइहै। अरे अब पतवाह आइ गए, पतवाह से करवावा कर काम धंधा। सासू अम्मा, तुम तो जनतुए हैं कि अंजलि जौन है नौकरी पर जाती हैं, तो तैयार होती रही, तो हम कहा ला जौन है कि जल्दी से तुमका दे आई जाए, बनाइन वही, हम नहीं बनावा। का पतोहिया झूठी बोल रही? झूठी बोले तोहिसे नहीं आवत है? नाही सासू अम्मा, झूठ नहीं बोल रहे हैं, हमारी पतवाहे बनाइसि। सासू मम्मी, हम जाए रहन अपने ड्यूटी पर। हाँ, हाँ, जा पतोहिया, जौन है कि टिफिन पैक करे ना धइ लिहा। हाँ सासू मम्मी, हम धइ लीना है। ठीक है दादी, हम जाए रहन अपनी ड्यूटी पर। ए रे पतोहिया, साड़ी वाड़ी पहिर के जावा कर, ई का यहाँ जींस टाप आप लटकाई ली है, आय? बुंदी लगाई लीन करो, सेंदूर लगाई लीन करो, काने मइहाँ बढ़िया बाला वाला पहिर लीन करो, हाथे में चुरिया पहिर लीन करो, ई कौन भेष बनाए है? सासू अम्मा, का है, आजकल तो अब पढ़ी लिखी हैं और ड्यूटी डाटी करती हैं, तो ये तो सब चलता है। चलो कोनो बात नहीं सासू अम्मा, तुम पोहा खाओ, नहीं तो फिर पोहा ठंडाए जाए। तुम जा पतोहिया, जा अपने ड्यूटी पर जाओ। ठीक है सासू मम्मी, हम शाम का लौट के फिर आइत है, खाना बनाइत है। सासू मम्मी, thank you, सुबह सुबह खाना बनाए लिहो। अरे जा पतोहिया, नहीं देर होइ जइहै। ओके, बाय। सासू अम्मा, खाए लियो, चाह पी लियो, नहीं ठंडाए जाए। हम जाए देखी भैंसिन का चारा पानी आनी कर दई जाए। हे पतोहिया, अरे अपनी पतोहिया कइहाँ काम धंधा कराए जायो, नहीं वही के आदत परि गए ना बैठे के, तो जिंदगी भर तोहिन कइहाँ करे के परी। ऐसी बात नहीं कौनो सासू अम्मा, अब सबेरे सबेरे देखो नाश्ता बनाइन है, खाना बनाइन है, अब नहाए धोए के ड्यूटी पर जाए रही तैयार होई के नौकरी पर अपनी, तो अब संझा कइहाँ लौट के फिर खाना दाना बनइहैं, बाकी दिन भर एक काम घास हरेरी पतेरी भैंसिन का चारा पानी सब हम कइ लेब। ड्यूटी डाटी करती हैं तो फिर थोड़ा बहुत तो घर का काम करवाइन का परी हमका। चलो सासू अम्मा, तुम खाए लियो, जाई भैंसिवन का चारा दे आई जाए। का बताई, कैसे समझाई अपनी सासू अम्मा का। हमार सासू अम्मा एकदम पुराने जमाने ख्यालात की हैं, अब बहू हमारी मॉडर्न जमाने की हैं, अब पढ़ी लिखी है, नौकरी वाली है। अगर हम साथ न देबे का तो ड्यूटी कैसे करी पाई बेचारी? 4 बजे सवेरे की उठी आहिन, अगर न उठी के हम काम धंधा निपाट पाई तो हमारे बहू पूरा दिन ड्यूटी करत है, और जब उन्हें सवेरे जगाई देबे 4 बजे तो इनके नींद कैसे पूरा होई? हले बच्ची, पानी पी लिया, फिर हमहूँ जाई देखी संझा का खाना का तैयारी यारी कर लई। पी ले बच्ची, पी ले, संझा तई खोल के लइके चलबे, चराई लउबे चले। सूनी है मोर बगिया कोयल बिना, सूनी है मोर बगिया कोयल बिना, सास ससुर बिना ससुराल सूना, सास ससुर बिना ससुराल सूना, सास ससुर बिना ससुराल सूना, सूना है मोर अंगना देवर बिना, सूना है मोर अंगना देवर बिना, सूनी है मोर बगिया कोयल बिना, मात पिता बिना नैहर सूना, मात पिता बिना नैहर सूना, मात पिता बिना नैहर सूना, सूनी है मोर रहिया बीरन बिना, सूनी है मोर रहिया बीरन बिना, सूनी है मोर बगिया कोयल बिना। का हो बड़का, तोहार पतोहिया तो चली गई ड्यूटी पर, अब घिसौ तुम बासन चौका। अरे अपने बेटवा का बियाह करे हैं, अपने सुख की खातिन, ऐ कौन फायदा भवा तुमका बियाह करे तुम्हरे बेटवा का? ऐ न तुमका एक रोटी बनाए के दिए, न तुम्हार धोती छांटई। ए बहिनी, अब नौकरी वाली हमारे पतोहिया है, तो बहिनी थोड़ा बहुत तो काम धंधा करेन का पड़ी। अब बाकी ऐसी कौनो बात नहीं, हमारी पतोहिया करत है। सबेरे के 4 बजे के उठी आए, नाश्ता बनाइस, पानी बनाइस, सबका नाश्ता कराइस, खाना बनाए के धरिस, तैयार होई के गई है ड्यूटी पर, आई संझा का फिर बनाई। जाओ बड़का, केतना झूठी बोली है। चरा जाए अपनी सास कइहाँ, हमका नहीं, हम जानित नहीं तोहरे घर के लीला। चला बहिनी, कौनो बात नहीं बड़का, जाइत रहन गोबर फेंके, सुना तोहार गौनई त चली आवा है। चाहे जौन टोला मोहल्ला के मनई सुनावे, हमका अपन घर अपने हिसाब से चलावे के, हमरे पतोहिया के हिसाब से। अब का हुआँ सबके कहे पइहाँ, वही का हम नाधे रही, आखिर वह बेचारी नौकरी चाकरी करत, दिन भर ड्यूटी डाटी करत, त सोचे के न परी हमका। बताओ भला, इतना टेम होई गई है, ये हमारी नतोहिया अबई तक का ड्यूटी करके आई नहीं ना। आखिर आई ना त चाह नाश्ता कैसे बनाई? आई संझा संझा का यहाँ खाना बनावे का है, चाह नाश्ता बनावे का है, एका टेम से छुट्टी ड्यूटी पर के कर दिए के चाही। हे भगवान, दादी तो दुआरिन बैठी। अरे दादी, दुआरिन बैठी है। जल्दी स्कूल बंद करके आ जावा कर, जल्दी छुट्टी करके आ जावा कर। अब यहाँ चाह नाश्ता बनावे के, खाना पानी बनावे के, संझा का टेम होई रही है। दादी तो ऐसा कहती जैसे हमरे बाप का घर हुआ है। अरे सरकारी नौकरी करी, सरकार से तनख्वाह लई थे दादी, तो जौन है नियम है, जस जय बजे छुट्टी होई स्कूल के, वतनहिन बजे तक छोड़ के अउबे हम। हे भगवान, आज जैसे सर दर्द होई रहा है। नतोहिया सुन तो, चाह बना के लाया बढ़िया अदरक वाली। बतावा भला, अरे नौकरी चाकरी करती का मतलब थोड़े ना कि घर में काम धंधा का ध्यान ही ना दिए। चाहे जतना सास है बता। अबे देखा पतोहिया का अपने बोलाई था। बड़की, ओ पतोहिया, यहाँ न सुनी घर में घुसरी का जनी का धरत उठावत है। चलो चाह बनाए दीना है, अब खाना चढ़ाए दीना है। हमारी पतोहिया ड्यूटी पर से अउते होई, कहि दे हाथ गोड़ धोए ले जा, अपनी दादी सास का चाह पकड़ाया जाए, तो फिर बैठ के तोहूँ पी ले, आराम कइ ले। अंजलि पतोहिया आए गई? हाँ सासू मम्मी आए तो गए हैं, लेकिन हम कहा रहे ना कि शाम का हम आए जाबे तो खाना हम बनाए ले आबे, चाह नाश्ता सब बनाए ले आबे, तो काहे जुटी गई? कौनो बात नहीं पतोहिया रे, तोहूँ थकी जात है, ड्यूटी पर से आवत है, कौनो बात नहीं, थोड़ा हेल्प कर दीना है, बनाए लिहिसु, काल वाल बनाए लिहिसु। जाए के अपनी दादी सास का चाह दया जाए, जौन भी जाने ना कि हम बनाए ना, कह दीस कि हम बनाए, ठीक है? और दई के आ और हाथ गोड़ धोए के तोहूँ पी ले, अपने कमरा में जाए के आराम करो। हम खाना बनाए ले थे, तोरी दादी का पता ना चली। सासू मम्मी तुम केतनी अच्छी है, के सासू मम्मी सबका मिले, जौन है अपनी सास का भी संभार रही, अपनी पतोह का भी संभार रही। हम तो संभारी नहीं पाए थे, खाली नौकरिन भर की होई थे, घर के काम करत हमार नंबर नहीं आवत है। तुमहिन सब कुछ कर लेतु। सही में सासू मम्मी, अगर तुम ना हुआ तो हमका बड़ी दिक्कत पड़ जाए। ए पतोहिया, इमे रोआवे वाली कौनी बात है? आखिर हम तोर साथ न द्याबे तो कैसे काम चली? आय, नौकरी चाकरी कर रही है, अगर हमहू तोहे दादी के तना बन जाबे, उन्हन के तना सोचे लगबे, तो कैसे तोहार नौकरी चली? और कैसे जौन है कि ई घर में जौन है तालमेल बना रही? सही में सासू मम्मी, यही तो हम कहित कि तुम हर जन्म में हमार सास बनो। लेकिन सासू मम्मी, सही में अगर तुम ना हुआ ना तो दादी हमका बहुत चिल्लाए। जाओ, अच्छा जाओ, जल्दी से अपनी दादी सास का चाह दे आओ, हाथ गोड़ धोए के तुमहू जाओ, रेस्ट करो जाए, चाह पियो जाए, खाना हम बनाए लेत। दादी से कुछ ना बताए, नहीं गुस्सइहैं। अरे सासू मम्मी ठीक है, हम ना बतौबे, हम जानी थे कि जौन है कि हमार गलती छुपावे के लिए तुमका झूठ बोले के परत है। गलती नहीं पतोहिया, हमहू तके सोची तोहू पूरा दिन खोपड़ी मारत है, नौकरी ड्यूटी करत है, ऐसे थोड़े होई जात है, मेहनत करत है, तो सास न समझी तो को समझी आखिर? हमार दादी सास कुछ पुराने जमाने के, अगर कुछ दुई बात सुनाई दिए तो उनकी बातें के बुरा ना मानियो। ठीक है सासू मम्मी। देख लियो, ई नतोहिया का देख लियो, अबई तक का चाह बनाए के नहीं लाई, तहिनन से कहेन कि आए गई है तो चाह पानी बनाए के लेके आ। ई हमारे पतोहिया खोपड़ी चढ़ाए हैं। दादी जी, लियो चाय पी लियो। का रे दादी जी, आय? अरे कम से कम घर में आई गई है, यहाँ कपड़ा पहिर के चाह बनाई लिहे का? कपड़ा उपड़ा ना चेंज करे का? आय? कपड़ा चेंज कर ले जाई तब चाह लेके हमरे लगे आ। इबित का चाह हम नहीं पीत है। लेकिन दादी, चाह पी लिए नहीं, ठंडी होई जाए, कपड़ा बदले जाब तो। अरे तुम्हरे शर्म लिहाज है कि नहीं है जरा सा भी? आय? अरे ड्यूटी करके आई, यही कपड़ा पूरा दिन ड्यूटी पर पहिरे रही है। आय? अरे हमहू कहिया जौन अनर्थ करवई है। आय? इतनी भक्तिनी हम बनी हवे नहीं। आय? राम राम सुने हन। अरे थोड़ा बहुत तो तमीज हुआ चाहिए तोहरे। आय? शादीशुदा है, शादी हो गया, ससुराल आई गई, बच्ची नहीं है तुम, ठीक है? जाए के कपड़ा उपड़ा चेंज करो अच्छे से, हाथ गोड़ धोआ तो जाए के चाह बनाए के लाओ। ला, ला, ला पतोहिया हमका दे दे कप, सासू अम्मा का हम दे दिया बे। जा पतोहिया जा, अपन जौन है कपड़ा उपड़ा बदल के चेंज करके अपन जौन है आए से फिरी। आए सु नहीं, जाके खाना दाना बनावे। अरे मानित नौकरी करे, ड्यूटी करत है, इका मतलब थोड़े है कि रानी महारानी बन के बैठे। अरे जरा सा भी सहूर सलीका है कि नहीं है? ससुराल आई अपने ससुरे, कौनो नैहरे में नहीं बैठी। सासू अम्मा रहाई दिए, जाए दिए बिचारी, बस I है ड्यूटी पर से, अब खाने बनावे जात रही। चाह कहिस कि ला बना के दादी के जल्दी से दे आई जाए ही खातिनी। कपड़ा नहीं चेंज करिस, हाथ गोड़ धोए के जल्दी से चाह बनावे लागी। सोचिस होई कि दादी कहिया चाह पियास लागी होई। लिए सासू अम्मा, कौनो बात नहीं, चाह पी लियो तुम, बस जाती हैं खाना बनावे। अंजलि पतोहिया, जौन है कि साड़ी वाड़ी पहिर लिहिसु जाए के, तब खाना वाना बनाइसु। ठीक है सासू मम्मी। पतोहिया रे, इका थोड़ा अपनी पतोहिया के घर के कानून कायदा सिखाई दे। हाँ, नौकरी वाली पतोह है, इका मतलब थोड़े है कि जौन है बीच के लापरवाही करी। अरे हम कंठी बंद हन, भगत हन, राम राम सुने हन, जरा सा भी तो इका अकल वकल सिखाई दे। ठीक है सासू अम्मा, जाए दिए, माफ कर दिया, अब लड़िका है। लड़िका है? अरे बियाह होई गवा, लड़िका काहे का? आय, एतनी एतनी बिटियन के तो हमरे पंचन के जमाने में नहीं, दुइ दुइ चार चार लड़िका के महतारी होती रही। जाए दे सासू अम्मा, तोहार पंचन के जमाना दूसर रहा है। अब आजकल के जमाने मइहाँ 20-25 साल मइहाँ त बियाहै होत ही, आ तही के जमाने मइहाँ 20-25 साल मा दुइ लड़िका के महतारी होइ जाती रही। त अब के जमाने से तही के जमाने से फरक है। आ तोय ज्यादा ना अपनी पतवाह के साइड ना ले आवा कर। नाही सासू अम्मा, ऐसी कौनो बात नहीं न, साइड वाली कौनो बातें नहीं। चाह पी लियो। अच्छा देखो, हम इनसे कही तब कि कपड़ा उपड़ा बदल के खाना वाना बनावे। चलो अंजलि पतोहिया, चलो, चलो, अपनी दादी का जौन है बातन का बुरा ना माना करो, ये थोड़ा पुराने जमाने के हैं। हम कहे ना तुमसे कि उनकी बातन का बुरा ना माने। का बताई हम अपनी पतवाह के, अपनी सास के बीच में तो हम फंसी जाई थे, दोनों जनन के बीच में यहाँ मेल मिलाप करवावत। एक मॉडर्न जमाने की हैं, एक जनी पुराने जमाने की हैं, कैसे तालमेल बैठे? बताओ भला, आजकल के बिटिहन के बिल्कुल सहूर सलीका तो हइये नहीं है। भंडी करे रही हैं, भंडी। ई नहीं सोचती कि दादी सास आही, ला जौन है अच्छे से नहाए धोए के, अपन जौन हाथ गोड़ धोए के, कपड़ा उपड़ा चेंज करके तब बनाई चाह। ऐसे लै आई बनाए के। बदल गया मेरे राम, जमाना बदल गया, जमाना बदल गया, जमाना बदल गया। बदल गया मेरे राम, जमाना बदल गया। पहले बहुएं सास से डरती, सास से डरती, सास से डरती। पहले बहुएं सास से डरती, अब डरती हैं सास, जमाना बदल गया। अब डरती हैं सास, जमाना बदल गया। बदल गया मेरे राम, जमाना बदल गया। जमाना बदल गया, जमाना बदल गया। बदल गया मेरे राम, जमाना बदल गया। फूंका परे जाए आजकल के जमाने में, यहाँ आगी लागे पतोहियन में। का जानी कौन मॉडर्न जमाना चला है, कौनो लाज शरम हया तो हइये ही नहीं। अपनी दादी के बातें का बुरा ना माना कर रे पतोहिया, काहे कहिया परेशान होई रही। अरे उनका जनता पुराने ख्यालात की हैं, वो नई सिचुएशन का ना समझ पइहैं इतनी जल्दी, उनके बात का इग्नोर कर दीन करा। का करी सासू मम्मी, देख नहीं लेतू, एक तो हम ऐसन ड्यूटी पर से आन, हम थकी गए रहे, सोचन लाओ थोड़ा रेस्ट कर लेई, तुम्हरे कहे पे हम चाय दिए चली गए। वो मइहाँ चार बात सुनाए दिहिन दादी। लियो अच्छा चाय पी लियो, कौनो बात नहीं, उनकी बातन का जाए दियो। आ जा फिर हाथ पैर धोए के, जौन है धोती साड़ी पहिर लियो, आ पहिर के खाना हम बनाए के धई दीना है, जाए के दे आए जाए, उनका पता ना चले। सासू मम्मी आप भी पी लियो चाय। सासू मम्मी अगर आप ई घर में ना रहो ना तो हमार दादी तो बिल्कुल बनता ही नहीं ना, एकदम अपोजिट है दादी। चलो कौनो बात नहीं ना, यही खातिर तो बीच में हमका भगवान खड़ा करे। हम जाई जल्दी जल्दी रोटी सेक के धई दई जाए और जल्दी से कपड़ा उपड़ा चेंज करके आओ रसोइया में, यहाँ खाना परस के दे आए जाए। तबे तो हम कही थे सासू मम्मी हुए तो यही तनकी हुए। लाओ जल्दी जल्दी चाय पी ले, फिर जाई अपन दे आई जाए दादी का खाना। हेलो। हाँ बिटिया, का होई रहा? अरे मम्मी, बस चाय पी रहन कुर्सी में बैठ के। अरे बिटिया, और सासू मम्मी, तोहार दादी सास सब को ठीक हैं? चाय को बनावा। मम्मी हियाँ के टेंशन ना लियो, सासू मम्मी बहुत अच्छी, सब संभाल लेती हैं। जनतू है मम्मी, ड्यूटी पर से थक के आई थे, सासू मम्मी हियाँ खाना पीना सब बनाए धरे रहती हैं। हे बिटिया, कौनो अच्छे करम जरूर करे रहे होइयो, तबहिन इतनी अच्छी तोहार सास मिली समझे वाली तुमका। हाँ मम्मी, ये तो हइये है। अब त बहिनी तुमका और ज्यादा सुख होई, अब त तोहार नतवाहा आवे लागी। हाँ बहिनी, सुख काहे ना रही, पतवाह त सेवा करता है, नतवाहो करी अब। ए बहिनी, कमासु त नतवाह तुमका मिली सरकारी नौकरी वाली। हाँ हाँ बहिनी, वो तो हइये है। तो बहिनी, नतवाह तुम्हारी खाना पीना बनावत कि नहीं बनावत है? हाँ, अब बनाए रही खाना। तुम बता अपनी नतवाह के बारे में, सब अच्छे से रहत है? हाँ बहिनी, अच्छे से तो रहत ही है। हमार नाती चला गवा है जौने दिल्ली कमाए, तौन वही नौटंकी मचाए कि हमहू जाबे दिल्ली, हमहू जाबे दिल्ली। तब का भवा, आजकल की पतवाह बिना मनसवा के थोरे रुकती हैं। अरे हमार पंचन का जमाना चला गवा, तौन हमार पंचन की बुढ़ौना चले जात रहे गुजरात कमाए, तौन हम पंचे 5-5 साल पावत रहे, तौन 5-5 साल इंतजार करित रहे। अब न त फोन न पाती, वहाँ चिट्ठी चपाती का जमाना रहा। हाँ बहिनी, वो तो हइये ही। हमार नाती के काल फोन आवा रहा, कहत रहा, "दादी, लइके चले आई दिल्ली का, मने अपनी दुलहिन का?" हाँ, हाँ। तो हम कहा, "भैया, जौन तुहार मन करे, और का हम बताई?" हाँ, हाँ, वो तो हइये है। हाँ बहिनी, हम काहे कमी नहा करी? अरे लई जा तो लई जा, बाकी हमारी पतोहिया तो हइये हमार सेवा करे खातिर, नतवाहन के भरोसे थोरे है ना। दादी, खाना खाए लियो। दादी खा, हम पानी लइके आइत है। ई देखा, ई सहूर है नानी के, ई सहूर है। अरे बगल मा यहाँ एक और दादी बैठी हैं, उनसे नहीं पूछ पछोई सकत है। यहाँ तोहार महतारी बाप सहूर सलीका सिखाइनी है। अब का होइगा दादा, का होइगा सासू अम्मा? जाए दिया बहिनी, आजकल के बिटिवन का यहाँ सहूर है, का करें? अब न तो अहाँ आही, तोहार पतोह थोरे आही। काकी, खाना निकाल लाई तोहूँ कहिया खाए लियो। अरे नाही बड़का, हमका चले दिया, खाए पी के हम बैठी हैं, खवा अपनी सास का। गया गया रे सासू जी तेरा राज, जमाना आया पतोहियन का। सासू अम्मा, खाए के देखो, आज अंजलि बनाइन ही, देखो खाना कितना बढ़िया। अरे पतोहिया, अपनी पतोह का कौनो सहूर सलीका सिखाई दे। पढ़ी लिखी है, नौकरी चाकरी करत ही, लेकिन घर संसार कैसे चलावा जात है, कैसे गांव समाज में रहा जात है, कैसे बोली बतकही कीन जात है, कुछ पता है यही का कि खाली नौकरी भर से मतलब रहत है? जाए दे सासू अम्मा, इतना नहीं ना, बच्चिन तो है। बच्ची है? अरे ये उमरन में यहाँ तो हमारे पंचन के दू दू चार चार ठे लड़िका होई गए रहे। सासू मम्मी, चाहे जितना करो, दादी कितना सुनाती हैं। चुपाई मारा थोड़ी देर, जाओ जाके निकाल के खाना खाओ जाए, हम संभाल लेब। अरे ई का आय कि हर बात पर फुसुर फुसुर रोवे लगती हैं? अरे कौनो सहूर सलीका बतावा जात है त फुसुर फुसुर रोवे कौन जरूरत है? चलो कौनो बात नहीं सासू अम्मा, खाए लिए खाना। देखो आज अंजलि खाना बहुत अच्छा बनाई, टेस्टी। हम जाई पानी लेके चली आई। फूंका परै जाए आजकल के बिटिहिनिन में, यहाँ कौनो सहूर सलीका नहीं है। का बताई, आजकल के बिटियन का इतना नहीं ना रहत है कि हाँ, केहू टोला मोहल्ला का बैठ हुए तो पूछ पछोर लिए के चाही। अब हमार पंचन के जमाने के बात दूसर रही। अब पढ़ी लिखी बिटिहिनी है सब, उतना ध्यान नहीं देती हैं। खाना तो देखन ठीक बनाइसी है, अब खाए के देखी तो पता लागई। नम, नम, नम। खाना का तो टेस्ट एकदम हमारी पतवाह की तरह बनाइसी नतोहिया, जैसे एकदम सास का हाथ लई लिहिसी। चलो, काहे हम तो नीक उतरी, खाना तो बहुत बढ़िया बनाई, टेस्टी बनाइसी। अले सासू अम्मा, पानी ले आए हैं। कैसे बना है सासू अम्मा खाना? अंजलि बनाइन ही। खाना तो बहुत बढ़िया बनाइसी तोर पतोहिया। हाँ, एकदम तोहरे हाथ पाए है। पाई काहे ना हमार हाथ बहिनी, खानवा तो हमहिन बनावा है सासू अम्मा, का पता। तब चलो ठीक है, कम से कम खाना तो पसंद आवा सासू अम्मा तुमका। नहीं, नहीं, खाना में तो ठीक है, कौनो कमी नहीं ना। चलो ठीक है सासू अम्मा, जौन है कि हमहू जाए देखी कौनो काम धंधा करवाए ले जाए। अब का करिए, करबे करी, आय? आए निखार के थरिया लाया, खाए ले आए बैठ के। अरे सासू अम्मा, बाबू आए नहीं ना, आए जाए तो फिर उनका खवाए दे तो खाई। अरे हमार बेटवा बे लेट लपेट आई, आए खाए लिया जाओ तुम। आ कह दिया नतोहिया से खाए लिया, ड्यूटी डाटी करके आई, भूखानी होई। अच्छा ठीक है सासू अम्मा, देखो कहे दे, जाई बासन वासन हम धोई डारी जाए, अपनी पतोहिया से कह दे खाए ले बैठ के चुप्पे भीतरे। हाँ, नहीं बेचारी थक गई होई, आराम आराम करे, काल ड्यूटी फिर जाए का। दिल का क्या करें साहिब, हम उन्हीं पे मरते हैं, जुर्म बस इतना है, प्यार तुमसे करते हैं। दिल का क्या करें साहिब। का रे नतोहिया, ई का आय खाना खाए टेम ईडियो वीडियो बनाए रही है? आय, ई का आय मोबाइल लिहे दिन भर जुटी रहत है? अरे दादी, रील बनाए रहेन, रील। अबे खाना खाए के ना, हम कहा खाना खाए के पहले पहले इंस्टाग्राम पे यहाँ एक ठे रील पोस्ट कर दई। आखिर पूरा दिन तो हम ड्यूटी करी थे, और शाम का यहाँ हमका टेम मिलत है एक रील बनावे की, यहो तो जरूरी है। अब का करे, टाइम के बहुत कमी है दादी जी। ओ हो हो, अरे मने ई ज्यादा जरूरी है। और का दादी जी, ई तो बहुत जरूरी है। और रील तो सबे को बनावत, बिना रील के आजकल दुनिया रही रही है। ले अंजलि, दादी के साथे बैठ के तुमहू खाना खाए लिए ही सही, हमहू खाए ले। दादी जी, लाओ आपो का रील बनाए दे खाना खाते हुए, बहुत अच्छी लागी। समझाए ले रे पतोहिया, अपनी पतोहिया कहिया, आय? ई का आय, देखे, खाए के टेम, काम धंधा के टेम, ई वीडियो वीडियो बनावे बैठी। अच्छा ठीक है दादी, कौनो बात नहीं, वैसे थोड़ा पछरो, खटिया बैठ के हम खाना खाई। ओ मने देख लिया, आज तक का हमारी पतवा हमारे सामने खटिया पर बैठी नहीं ना। हाँ, ई नतवा बनी के बैठे चली है। जाओ अंजलि, तुम अपने कमरा में यहाँ अपने जौन है बेड पर बैठ के खा लिया जाए। सासू मम्मी, हम मजाक करित रहन दादी से, हम इनके सामने कहाँ बैठ के खाब। ठीक है सासू मम्मी, ओके। अरे का रे पतवैया, आय, अपनी पतवा कहिया कुछ सिखाए दे सहूर सलीका। आय देख, कहीं बीत कहीं बीत बोलत बतलात है। आई का ई जौन है कि वीडियो वीडियो बनाए रही, अब का कर रही है समझ में नहीं आवत। नौकरी करत है, इतने करे देत हम पंचे बहुत आई। कौनो बात नहीं सासू अम्मा, आजकल सब धिया पतोहिया बनौती वीडियो वीडियो को आजकल नहीं बनावत, उटू फोटो खींचत है। ई तो आजकल का जमाना है। वो देखा, हमारे पंचन के जमाने में यहाँ मरजाल की पतवाहे मरजाल की निकल जाए घर से बाहर, आजकल की पतोहें एक तो बैग टांग के नौकरी करे जइहैं, जींस टॉप पहिर के, ऊपर से दांते फाड़ फाड़ के ईडिया बीडिया बनइहैं। का जमाना चली गवा, का जमाना। चलो सासू अम्मा, अच्छा खाना खाइ लियो, आराम करो तुमहू। दवाई ववाई लाए देई तोहारी, बीपी हाई के जौन धरी है, खाइ लियो। देखा अंजलि खाना बहुत अच्छा बनाई ना सासू अम्मा। तोय ना पतोहिया ज्यादा मक्खन मलाई ना लगावा करू, हाँ? बातन मइहाँ तो ज्यादा मक्खन चुपरा करत। और बताओ अंजलि, कैसा चल रहा तुम्हारा ड्यूटी? हाँ, ड्यूटी ठीक चल रही, बस घर ही मइहाँ थोड़ा परेशान होइ जाई थे दादी से। अरे यार अंजलि, दादी तो आदत जनतू है पुराने ख्यालात की हैं, उनकी बातन का इग्नोर करा करो। हमरी मम्मी तो अच्छी हैं। सासू मम्मी का पूछे, सासू मम्मी की तो बातें अलग है। चलो अच्छा सो जाओ, तुमहू को ड्यूटी निकरे कल, हमहू को ड्यूटी निकरे जल्दी। चलो ठीक, ओके, गुड नाइट। ला सबेर होइगा, धीरे धीरे चुप्पे चुप्पे झाड़ू बहारू कइ लेई, जौने हमार पतोहिया ना उठे, सासू अम्मा ना उठे, कहूँ के नींद डिस्टर्ब ना होए, पतोहियो का नींद पूरी होइ जाए, जौने भाई ड्यूटी जाए कहे। अतने सबेरे सबेरे कहीं का फोन आए गवा। हेलो, हाँ बहनीवा। हाँ दीदा, सबेरे सबेरे फोन कइ दिहा। का करी बहनीवा, काम ऐसा परिगा कि करे के परा फोन। का भवा दीदा, तबीयत पानी कुछ ठीक नहीं लागत है? का करी बहनीवा, आ तो जनतुआ है, आ राजू को दुलहिन बम्बई में है, आ सेवा पानी करे के कहू नहीं ना, हमारी तबीयत बहुत खराब आज महीनन से। और डॉक्टर सुई दवाई, सुई दवाई कराए कराए परेशान है ना। का भवा दीदा, बतायो नहीं, एक महीना से तबीयत खराब है। का करी बहनी, हमारी कमजोरी छाई गई। अब हमसे कुछ घर में सपर नहीं रहा काम धंधा, तब भाई हम फोन करा है। ए दीदा, तुम तो हमका पराए कर दिहो एकदम आई। बता, तोहार छोट बहिन होते हुए भी नहीं बताए सकियो। तो राजू को दुलहिन का बुलाए लियो ना। कहाँ बहिनीवा, दुन्हा आवे के तैयार नहीं, राजू का छुट्टी नहीं ड्यूटी पर गए, और ओकर दुलहिन आवे के तैयार नहीं ना। ए बहिनीवा, हम ई का कहित रहन कि दो चार दिन चली आओ तो जीजा का बड़ा काम धंधा, गोहूँ वहूँ कटाए रहे, हम तो परिन रही था खटिया मांदी बीमार, तनिक अपन चली आओ तो तनिक अपन गोहूँ वहूँ कटवाए दे तो बहिनीवा। का करी, अब अकेले जूझा हम तोहार जीजा कहाँ ले करे? अब दीदा हम का बताई, अब हमारी पतोहिया है। अरे तो बहिनी तो और बढ़िया, तोहार पतोह है, तोहार सास है, अपन नतोहिया के साथे तोहार सास रहिहैं, बनइहैं खइहैं, तो हमें लगे चलिए तो चार पाँच रोज में काम निपट जाए, चली जाए फिर। चलो अच्छा दीदा, अब हम फिर बताई था, फिर चलिए उबे, जस होई बताउबे। ठीक है बहिनीवा, तोहरे आस है। अब हम काउ बताई दीदा का कैसे समझाई? हमारे पतोहिया ड्यूटी पर जात है, घर के काम धंधा उसे ज्यादा आवत नहीं ना, कई धई नहीं पावत, ड्यूटी पर से आवत तो थकी जात है। आ हमार सास एकदम पुराने जमाने ख्यालात की हैं। हमार पतोह में हमार सास में पटत नहीं ना। अब हम कैसे बीच में यहाँ माध्यम बन के तो हम समझाए बुझाए लइके हम पूरा घर अपन संभारे रही, तो हम चली गए तो इनके रोजे बाजी दोनों जन इनके, न तो अहाँ का दादी का। अरे दादा, दादा, सासू अम्मा कहीं उठी गई। का रे पतोहिया, काहे का बड़ी परेशान लागत ही? अब का झाड़ू बहारू लइके सबेरे सबेरे जुटी गई है? अपनी पतोह का नहीं उठाई सकत है, उठी नहीं का भाई? हाँ सासू अम्मा, बस ये उठी गई हैं, समझा बस मुँह धोती रही। का रे पतोहिया, काहे का परेशान लागत ही? सासू अम्मा, हम का बताएं, दीदा का फोन आवा रहा है, उनका बड़ी तबीयत खराब है, कहते रही चार पाँच रोज खातिन चली आ, तोहार जीजा गोहूँ कटवावत है, हम मांदी बीमार परी रही त अतनी खाना दाना बना के दई दिन करे बहिनी, त वहाँ सोच में परी है न कि काव करी हम। तब का भा, बहिनी बहिनिन के काम नहीं है तो कोई कहीं के काम आई आए? अब बोलाए रही, मांदी बीमार है तो जाए के परबई करी, जाओ। अब तू उनके कामे नहीं है तो काल कभी तोहरे कामे आई है। अहिया का टेंशन काहे लेतू है? अरे नतोहिया है ये, बनाई खवाई ड्यूटी जाई, हो का करे का? हाँ, वो तो है सासू अम्मा, बनाए खवाए तो ले है अंजलि, लेकिन लेकिन का? अरे रोजे तो वहाँ तो खाना बनावत है उठी के। का बताई सासू अम्मा कि हमहिन बनाई था रोज। अब जाओ, ज्यादा सोचा विचारा ना, जाओ जाओ, तबीयत मांदी बीमार कहू फोन करे तो जाए का चाहिए, जाओ, हम नतोहिया से बताई दिया अब। ठीक है सासू अम्मा, कहा तू है तो फिर हम जल्दी निखरी। हे भगवान, हमें जाए के बाद ही सब ठीक ठाक रहे ई घर में, कि पता चले आई तो हियाँ महाभारत शुरू रहे। काहे कि ई नतोहिया मइहाँ इनके आ दादी में बिल्कुल पटत ही नहीं ना। इनका 36 का गुड़ा है, 36 का आंकड़ा। अब का करे, मांदी बीमारी के दिद्दा तो जाए के परबई करी। का जानी कब हमारी तबीयत ठीक होई। मांदी बीमारी इतना परी रहबै तो गोहूँ के कटिया कैसे होई जाई? हमरे तो समझ में नहीं आवत है। बहिनीवा का हमरे फोनो नहीं आवा, आई कि ना आई। दिद्दा, ओ दिद्दा। ए दिद्दा, तो परेशान ना हो, देख हम आई गए ना। हाँ बहिनीवा, आई के बड़ा आराम मिल जाई अब तोहरे जीजा। कम से कम बाहर का गोहूँ वोहूँ कटाई ले आए, घर में हर भैंसी है, घर मा चौका बासन आसन कर लिया है, का करी, बड़ी मांदी बीमार, रोज सुई दवाई, रोज सुई दवाई, शुगर है, बीपी हाई है, अउ का जानी का का, थायराइड है, अउ सब का जानी कौन हैजा भवानी हमरे शरीर मा घुसी गई। अरे दीदा, अब हम आई गएन ना, देखा फल फ्रूट लइके आएन है, खाओ पिया बढ़िया, अच्छे से तगड़ी तंदुरुस्त करवाई दिया, तब जाब, टेंशन काहे लेतू है तुम? उअर सुअर जौन है तोहरे सब घुसा है, सब नीक होई जाई। हे बहिनी, में तो आएंगे बड़ी तसल्ली मिली है। बस दीदा आई तो गए ना, आधा जू बस हमरे घर का लाग हमार। काहे का? अरे तोर पतवाह है, तोर सास है, काहे का जू घर का लाग रही है? अपन दादी अपन जौन है कि नतवा साथे साथे वो है तो उनसे दोनों से पटत ही नहीं ना। अब का बताई तुमसे घर का लीला। अब हमार सास एकदम पुराने जमाने ख्यालात की हैं, हमार पतोहिया एकदम नए मॉडर्न जमाने का है। नौकरी वाली है तो थोड़ा खटापटी रहत है घर मा। हम बीच मा रही तो बिचवनिया संभारे रहित है, सबसे ज्यादा चली आयन है तो टेंशन है, टेम पर खाना नाश्ता बनी कि ना बनी। रोज तो हम बनाए चुनाए के सासू अम्मा का दई देत रहेन, पूछती रही तो नतोहिया का, पतोहिया का बताई देत रहेन कि अंजलि बनाइन है। अब हम चली आएन तो हम देखो का होत, कैसे बनावत, कैसे नहीं। अरे छोड़ो ना बहिनी, आई है तो हियाँ करी खवाई दे, दू चार छह रोज करबै खाबै करिहैं। सबेर होई गवा है, अब पता नहीं है नतोहिया उठबो भई है कि नहीं उठी है, पता नहीं चाह नाश्ता बनाए के दइबे करी कि ना दई। अरे हमारी पतवाह हुआँ तो रही तो कम से कम जगावा बगावा करत रही, रोज अपन टेम टेम से उठाए दियात रही। दादी, दादी, लियो तुम्हारी खातिर नाश्ता में यहाँ पोहा बनाए दीना और चाय बनाए दीना है। पियो और खाओ, खाना बनाए के धर दीना है और दवाई सब वही जहाँ पर खाना रखा वही ठौआ, जौन अलमारी है वही पर सब दवाई रखी दीना है, जौन जौन खाए का है, ठीक है, पानी वानी सब बोतले में यहाँ भर के रखी दीना, टेंशन न लिहो। अब बस हम आज शाम का यहाँ जल्दी वापस आई जाबे, बस टाइम से आई जाबे, तुमका चाय नाश्ता कराई दियाबे और खाना कराई दियाबे, टाइम से जल्दी आई जाबे, टेंशन न लिहो। सारा काम फिनिश करके जाए रहन, बर्तन उर्तन सब धुल के जाए रहन। अरे नतोहिया, ई तो बड़ी जल्दी जल्दी निपाट दिहे काम। हम तो सोचित रहन तो अब सोइन के ना उठे होइहै। हम सोचित रहन कि आज तो तोरी सास है नहीं ना, को जगाई तोही का। अलार्म लगाए के सोएन है दादी, हम जानित रहन सासू मम्मी तो है नहीं, तो टाइम टाइम से तुमका जौन है जल्दी जल्दी नाश्ता तैयार कर दई, खाना तैयार कर दई। और उन्होंने कहीं अपन निकाल दीना, ड्यूटी पे चले गए हैं, खाना वाना पैक कर दीना। अब हमहू जाई थे दादी, हमका देर होई रही है, और नाश्ता कर ली, नाश्ता करके खाना खाए लियो, ठीक है? और हम दोपहर में फोन करबे फिर। ठीक है नतोहिया, ठीक है, जा तो ड्यूटी पर जा अपने। ठीक है दादी, बाय। सेंदूर लगा लीन कर नतोहिया? लगाए हैं दादी, थोड़ा बालन के नीचे है, वो थोड़ा हेयर स्टाइल वैसे करे हैं ना। अच्छा चल ठीक है, जा। लियो, आज हमार पतोहिया नहीं तो हमार नतोहिया देखो कत्ती जल्दी जल्दी चट्टे पट्टे काम संभाल लिहिस। चलो पोहा खाए के चाह पी लई। जतना एक हम सोची था कि नादान, नादान नहीं, समझदार है। आन दीदा की आधा जू हमार हमरे घर पर लाग है। पता नहीं हमार पतोहिया हमार सास मइहाँ कैसे कैसे पटत होई, काम वाम करत होई टाइम से कि ना करत होई। हमका तो सबसे बड़ी चिंता है कि खाना वाना कैसे बनावत होई टाइम से। का भवा छोटकी बहिनी मा, काहे टेंशन लिया आत है? अरे हैं तोहार सास तोहार पतवा मिलजुल के रही हैं। दीदा तुम हियाँ काहे चली आई? हम खाना बनाए के लइके आई तो रहन तोहरे लक्का। का करी बहिनी, हमार जू उबत रहा तो हम कहला तोहरे लगे थोड़ा बैठी जाई। जब से तो आई गए समझो आधी बीमारी तो हमारे ऐसने दूरी होई गए है, जैसे शरीर हमार हलुकाई गवा है, जैसे लागत कुछ हइये नहीं अब शरीर में है, एकदम नीक लागे लाग नहीं, बड़ा शरीर भारी भारी लागे लाग रहा है। ए दीदा, अब टेंशन न लियो, दो चार रोज जहाँ बनौबे खौबे अच्छे से ना, जहाँ तोहार सारी बीमारी दूरी होई जाई। का बनाए रही? तो कहत रही कि कढ़ी बनाउबे। का करी दीदा, संझा का बनाउबे, देखेन तो बेसन नहीं रहा, चना का दाल धरी है, पीस लियाब जाते तो बनाए लियाब। चल ठीक है बहिनी वा। का जानी तो हमरे पतोहिया का दीदा का तबियत नीक भई है कि नहीं नीक भई है। दादी, ए दादी। का खाए का ले आई रे नतोहिया? हे दादी, खाए का नहीं लायन, ला वैसी। पैर ला, हम मालिश कर दे तोहरे पैरे के। अरे, ड्यूटी पर से आई नतोहिया, रहा दे, खाना दाना बनाई ले, आराम कई ले, का करे का मालिश वालिश करी है। नहीं दादी, सेवा कर लई, सेवा करब तो हमार फर्ज है। खाने के टेंशन न लिया, ड्यूटी पर से आयन है, कपड़ा लत्ता बदलेन है, साड़ी पहिरेन, जाए के फिर खाना बनाएन है, पूरा खाना बनाए के धर दीना, हम कहला मालिश कई के अपन छुट्टी पाई जाई तो फिर खाना वाना सब जने खावा जाए बैठ के। अरे नतोहिया, जितना तोही का सोचे ना वैसे कई गुना ज्यादा तो समझदार निखरी। ए दादी, ला देखो, अबे हम मालिश कर दे, तोहरे साथे एक रील बनाई, अपने इंस्टाग्राम पर पोस्ट करे, सब कहू तो जाने कि हमार दादी सास आही। अच्छा, मने अब हमारी वीडियो बनाए डरी है। हाँ, तब का भवा दादी, कम से कम यादगार के लिए, यादगार पल रही हैं। हाँ, सही कहा, तुम्हारे मुराई जाबे तो कम से कम देखी है तो। अरे नहीं दादी, ऐसे काहे बोल रहे हो? लियो, कैमरा चालू कर दीन दादी, देखो बनाइत है वीडियो। दिल का क्या करें साहिब, हम उन्हीं पे मरते हैं। दिल का क्या करें दादी, तुमसे प्यार करते हैं। बन गए हमारे वीडियो। आई मोरी मैया रे मैया, हम तो बिना मतलब के टेंशन लइत रहन। हियाँ हमारी पतोह, हमारी सास बताओ, वीडियो बनावे में जुटी हैं। हियाँ तो नजारे कुछ अलग लागी रहा। हम तो सोचित रहन महाभारत रोजे होत होई, 36 का आंकड़ा रहा। ए दादी, पूछो ना, एतनी नीक रील्स बनी है कि पूछो ना। ए रे, हमरी जौन है कि वीडियो बना बनाई हम डार दीन करो। हाँ, वो का कहा था, कौनी वही पर डारत है? अरे दादी, इंस्टाग्राम पे है। हे दादी, तोहरा इंस्टाग्राम अकाउंट खोल दई, और वही मइहाँ डार दीन करी वीडियो। हाँ, वहाँ इंस्टाग्राम, वही मइहाँ डार दीन कर हमरी वीडियो। हाँ, वायरल होइ जा, वायरल। अरे वायरल नहीं, बहुत वायरल होइ जइहो दादी। हाँ, बहुत फॉलोअर्स बढ़िहैं, दुनिया तुमका जाने लागी, दुनिया। ए दादी, यही बात पे डांस करके नीक नीक दिखाई दिया तई। हाँ दादी, डांस करके दिखा, तोहार बढ़िया बढ़िया वीडियो बनाई। हाँ, अपने जमाने के बढ़िया गाना गाए गाए। चल अच्छा, देख करके दिखाई था। हाँ दादी, करा, अबे देखा हम वीडियो बनाइत है, वीडियो ऑन करी थे। हाँ दादी, डांस कर, देखा हम वीडियो बनाए रहे। अरे मोरी मैया रे मैया, हमरे घर के तो नजरवा ही बदली गवा। सोचित रहन सासू अम्मा पुराने जमाने की हैं, हमारी पतोह नए मॉडल का है, नई जमाने का है, पटबे न करी कहीं जिंदगी में है, लेकिन ऐसा तालमेल बैठ गवा कि पूछा न, गजबे। आज तो हम बहुते खुश होइ गए हैं, मारे टेंशन के जल्दी जल्दी छाड़ के हम चली आन दीदी का सेवा करके अपने दीदा का। आ हियाँ देख के माहौल नीक लागे लाग। हे दादी, बढ़िया बढ़िया गौनई गाओ ना, तब्बे तो नाचो। गोल टोपी लगावे हमारे बुढ़ऊ। गोल टोपी लगावे हमारे बुढ़ऊ। जब बुढ़ऊ के देखुआ आए। जब बुढ़ऊ के देखुआ आए। जब बुढ़ऊ के देखुआ आए। क्रीम पाउडर लगावे हमार बुढ़ऊ। क्रीम पाउडर लगावे हमार बुढ़ऊ। गोल टोपी लगावे हमार बुढ़ऊ। अरे वाह सासू अम्मा, तुम तो धमाल ही मचाए दिहो घर मा। अरे सासू मम्मी, तुम कब आए गयो? बस तोहार जब से वीडियो बना तब से हम खड़ी यहाँ देखी था। हे पतोहिया, सब छोड़ बात, तोर दीदा ठीक है अब? हाँ सासू अम्मा, दीदा एकदम चकाचक होइ गई, तबहिन तो हम आए न, लेकिन अपने घर का नजारा देख के हम बहुत खुश होइ गए न। अब अंजलि, तुम तो ऐसा रौनक भर दिहो घर मा, अपनी दादी के जीवन मा यहाँ ऐसा बदलाव कर दिहो कि हम तो कबो सोचबे नहीं भएन न, तोहार दादी नए मॉडल की बनी गई। अउ का, दादी के इंस्टाग्राम अकाउंट बनाए दीन है, अब वीडियो देखे कतना वायरल होई। हाँ, गोल टोपी लगावे हमार बुढ़ऊ। देख लिया बहिनी होरी, नए जनरेशन और पुराने जनरेशन में जमीन आसमान का अंतर रहत है, लेकिन कुछ पुराने जनरेशन का अपने नए जनरेशन का देख के बदले के चाहिए और नए जनरेशन वालन का पुराने जनरेशन के हिसाब से एडजस्टमेंट कुछ करे के चाहिए, तब जाके घर में तालमेल बैठत है। जैसे हमार सास पुराने जमाने ख्यालात की रही, हमार पतोहिया मॉडर्न जमाने की रही, लेकिन ऐसा तालमेल बैठावे के परत है, तब जाके घर एकदम खुशहाल रहत है। थोड़ा थोड़ा एडजस्टमेंट दोनों जनन का करे के परत है। हमार पतोहिया बदल दिहिस एकदम हमारी सास के। बाकी आप लोगन का वीडियो कैसी लगी, जरूर कमेंट करके बतावत जाए आप सभी लोग। भाई नौकरी वाली हमार पतोहिया रही, तो भाई नौकरी करिस और सब कुछ पूरा हमें जाए के बाद घरो संभाल लिहिस। तो भाई प्यारे प्यारे कमेंट जितने प्रिय भैया बहिनी दर्शक करत हैं, सबका नाम शायद होइ सकित कल वाली वीडियो में जरूर लीन जाई। और बहुत अच्छे अच्छे कमेंट आप सभी लोग करत जात हो, तो बहुत अच्छा लागत है, बहुत मोटिवेशन मिलत आप सभी लोग के कमेंट से। यही तना अपन अपन प्यार दुलार सब लोग बनाए रखें भाई। हमें चैनल का नाम है दिव्या आरबीएल। तो जौन नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि चैनलवा कहिया जरूर सब्सक्राइब कर लीन करें और वीडियो देखत देखत वीडियो को जरूर लाइक कर दीन करें, काहे कि बहुत मोटिवेशन मिलत है। तो भाई तब तक के लिए बहिनी भैया होरे दिया जाओ इजाजत, अपने जिंदगी में स्वस्थ रहें, खुश रहें, मस्त रहें, हंसते रहें, हंसाते रहें और हमारी वीडियो जरूर देखते रहें। तब तक के लिए बहिनी भैया होरे दिया जाओ इजाजत, राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।